बड़की जिज्जी, आज कौने ओर चलबू घसिया काटे? अरे ललका बहिनी, कौने ओर बताई हम, अक्को हमार दिमगवे नहीं काम करत है और जरे जा कहूँ घसियो नहीं देखात है। बढ़िया का आइ गया कि जीव के विपत आइ गया दादा, घास ना भूसा कहूँ एक मुठा मिलत है। फुरे हो बड़की जिज्जी, फुरे, भल कहा तू भल। या हमार बड़की जिज्जी, हम तो कही थे ना, आउ चली नदिया किनारवा। अरे नदिया किनारा राम दे बताई थे जिज्जी, बहुते घास है, बहुते घास वहाँ। कल ही हमरे ई पच्चू वाले खेतवा में जिज्जी धान काटे जात रहा, अरे वही मार पानी के पानी, करिया भर पानी है। धनवा कुल छाने छान खटियो धरत हन काट काट, तब गहन जिज्जी देखेन मारे घास ही घास पूरा हरियर घास बना। अरे जिज्जी, हरियर हरियर घास देख के यस लालच लागे, हम यस लालच लागे कि का अब तुमसे कही। ये जीव कहत रहा कि ला चार पांच मोटरा काट ली घसिया। तब फिर चलो ललका जिज्जी नदिया किनारवा। हाँ बड़की जिज्जी, चलो चला जाए वहीं। अरे तब देर कौने बात के हो, चलो जल्दी से चलो। अरे दादा, नहीं कुल मिली भाग किन चली, हमहू जल्दी से भागी अब यहाँ से। ले जिज्जी, नदिया किनारे पहुँच गई। हाँ, पहुँच तो गए न हमरे सब जनी, लेकिन हमें यहाँ कहूँ घास उस तो नाई देखात है। ललका जिज्जी तो कहत रही न कि यही हरियर हरियर बहुत घास है। कहाँ बा हो ललका घसिया, कहाँ बा? कहत रही मारे घास के हरेरान है। अरे बड़के जिज्जी, तुहू गजब के हियो। दखिनहा कहे पे भड़क जात जा जिज्जी। वाह देखो जिज्जी, वाह देखो, हरियर हरियर घसिया देखात है, देखो हरियन। अरे बहिनी, तू तो नदिया वह परवा बतावत हियो। हाँ जिज्जी, नदिया के वह परवा तो बा। तब का तू जानू यह परवा घसिया है? यह परवा वाला घसिया कुल अपने गौवा के मेहरारुए, दलिद्रिनिये, भिखमंगिनिये, कुल छोल छोल उठा ले गए। अब घास बेचइहैं माई लोग। आउ चली जिज्जी, आउ चली, यह नदिया पार कर लेवा जाए, ओकर बाद वहाँ से छोल के लिए आवा जाए। का भा जिज्जी, का भा, काहे इतना शौक हो गई तू? और तू तो जानते हो बहिनी कि हमरे पौरे ओरे नाई आवत है, और कहूँ बुड़ी सुड़ी जाओ तो और जी के जहमत हो जाई हमार। अरे जा जिज्जी, तू तो झूठन डरात हियो, हम हई नहीं का? हम हन दखिनहा ही ने, हमरे दूर जनी तुम्हें पकड़ लियब। अरे बड़की जिज्जी, हमरे लगा ना, हमरे लगा बहुत बढ़िया जुगाड़ है। जुगाड़? कैसन जुगाड़ रे लड़की? ना जानी बड़की जिज्जी, हमें तो ना जाना था कौनो जुगाड़। अरे बड़की जिज्जी, अब्बा ही टोकरिया में बैठ जावा जाई सब जनी, और जैसे नैया से पार हो जावा जात है, वैसे यहू से पार हो जावा जाई हमरे। नाही ललका बहिनी नाही, ई तोहार जुगाड़ ना हमरे समझ से बाहर है। नाही ललका जिज्जी नाही, अगर हम टोकरिया कहूँ डूब गए तब का होई? अरे गजब है दखिनहा बहिनी तुहू, तू तो और बड़की जिज्जी डरवावत ही। बड़की जिज्जी तू डराओ ना। झूठे के तू डरालू जिज्जी, जुगाड़ हम तुम्हें बताएंगे, ठीक है? झूठे का डरालू तू जिज्जी, जुगाड़ हम तुम्हें बताएंगे। अरे टोकरी में बैठ के जाएंगे, नदिया पार हो जाएंगे, ठीक है? नाही नाही, हम ना जाबे नाही, ललका बहिनी नाही, हम ना जाबे नाही। अरे ठंडा ठंडा पानी में हलाए देबू का? अरे ठंडा ठंडा पानी में हलाए देबू का? और नदिया में हमके डुबाए देबू का? नाही नाही नाही, हम ना जाबे नाही। अरे ठंडा ठंडा पानी में हलाए देबू का? अरे ठंडा ठंडा पानी में हलाए देबू का? और नदिया में हमके डुबाए देबू का हो? बोलो सरारा सरारा होली है। अरे जा बड़की जिज्जी, तू तो झूठो डरात हो। भरोसा कैलू जिज्जी, साथ हम ले जाइब हो। नदिया के वह पार तोहके छोड़ब हम। कई के हमारे विश्वास चला, नदी के वह पार चला, नदी के वह पार चला, जिज्जी एक बार चला, नदी के वह पार चला, और नदी के वह पार चला, हाँ जिज्जी एक बार चला, नदी के वह पार चला। पनिया से हम तो डेराइला, सुना जिज्जी हमारी। पनिया से हम तो बहुते डेराइला, सुना ललका जिज्जी हमारी। कहूँ नदिया में हमका डुबाए ना, सुना ललका जिज्जी हमार। हाँ? अरे नाई नाई दखिनहा बहिनी, नाई डुबाई। अरे बहुत डरात हो तोहरे दुनो जनी, बहुते डरात, इतना डरपोकनी हम नाई देखेन कहूँ। चलो चलो, अब 1 मिनट में पार हो जाओ जी नदिया हमरे। हे बड़की जिज्जी है, नदिया में ना अब की बहुत मछरी आहिन, बहुत मछरी। अब की जब से बरसातवा भा है, बढ़िया है। और घसिया नाई मिली ना, तब वो जान लो हमरे सबके कोनो घाटा नाई है। ना होई बड़की जिज्जी, मछरिया पकड़ लेवा जाई हमरे। घसिया ना सही तो मछरी सही। हाँ रे ललकी, ते तो ठीक कह रही, एकदम से ठीक कहे। ते तो बहुत बढ़िया जुगाड़ लगाए है। चला ललकी जिज्जी चला, हम तो बड़का बड़का पहिना पकड़ब, चला। अरे हम तो मंगूर पकड़ब, मंगूर। अरे बड़की जिज्जी, अभी तक डरात रही तोहरे दुनो जनी, अब कहा तू चला चला। चला फिर ललका, बैठो टोकरी में, अब पार हो जा नदी। पहले के बैठी हो? अरे बड़की जिज्जी, तीनों जनी हमरे साथ में बैठा। हे ललका जिज्जी, हे पहले तू ही बैठो टोकरिया में। हाँ दखिनहा बहिनी, तू सही कहत हियो, पहले ललकी बैठे टोकरिया में। ठीक है बड़की जिज्जी, यह बात है जब, तो लो पहले हम ही बैठी टोकरिया में। हे ललका बहिनी, हम बीचे में रहब, हमें बीचे में करियो। ठीक है जिज्जी, ठीक है, तू बीचे में रहो। बैठ गयो बड़की जिज्जी, बैठ गई हो? हाँ ललका बहिनी, बैठ तो गया ना। कैसन लागत हो बड़की जिज्जी बैठ के? अरे दखिनहा बहिनी, पूछो ना, बहुत मजा आवत है, बहुते मजा आवत है। देखियो दखिनहा बहिनी, देखियो बड़की जिज्जी के, देखियो। अभी तक डरात रहिन, अब देखो मजा आवत है, मजा। हे बड़की जिज्जी हे, ऐसे दोनों हाथों से पनिया फारत जा ना, जैसे नैया चलावत ही ना, वैसे, ठीक बा? तो जल्दी से हमरे वहाँ पर पहुँच जावा जाई। हे बड़की जिज्जी हे, राम रे बताई था, बहुत नीक लागत, बहुत बहुत खुश है हम आज। यह मन कहत ना कि यही बात पे गाना गाइ दी। तो गउतू नहीं दखिनहा बहिनी, गउतू नहीं गाना। अरे कौने दिशा में लेके चली रे टोकरिया, कौने दिशा में, है कौने दिशा में लेके चली रे टोकरिया, कौने दिशा में। जरा ठहर ठहरे आवे गजब लहरे, जरा ठहर ठहरे आवे गजब लहरे, जरा देखन रे। कौने दिशा में लेके चला रे टोकरिया, कौने दिशा में। अरे मोरी मैया रे, अरे ललका बहिनी, तू तो भाग जात हुआ गया गए। अरे बड़की जिज्जी, तू डराओ ना, डराओ ना, हम चली थाने ना, तो टोकरी पकड़ के खींचब। अच्छा ठीक है बहिनी, ठीक है। हे ललकी, हे ललकी, है देख इतना बड़ा मंगूर। कहाँ बड़की जिज्जी, कहाँ? ये देख हमरे टोकरी में चढ़े, देख। पकड़ लो बड़की जिज्जी, पकड़ लो, पकड़ के टोकरी में धर लो, छोड़े बन ना मंगूरवा के, पकड़ लो। अरे देखी नहीं पहिनवा बाइन पहिनवा। अरे जिज्जी छोड़े ना, छोड़े ना, पकड़ ले पहिनवा, पकड़ लियो आज। निकल निकल। अरे देख नहीं, पकड़न, पकड़न, पकड़न। अरे देख नहीं, सरकत, सरकत है। अरे जिज्जी छोड़े ना, छोड़े ना, पकड़ ले खूब जबरदस्ती से, पकड़ लो। मिला बड़की जिज्जी, मिला। अरे माई हो, अरे दादा हो। अरे का बड़की जिज्जी, का है? अरे रामो, मंगुरवा छेद दे दे जरा कुतवा। अरे रह जा जिज्जी, रह जा, आई था, हूँ, आई था, आई था। अरे ललकी गिरन, गिरन, गिरन ललकी गिरन। अरे पहिनवा मिल गए, ललकी, मिल गए पहिनवा, मिल गए। अरे ललकी पहिनवा गिरा ले जाती हमें, हिचती था, हिचती, हिचती हमारे द्वारे बापा, हिचती रे ललकी, बचा हमें, बचा। अरे जिज्जी छोड़ दे पहिनवा, छोड़ दे, मछली गलत ना करे हमार जिज्जी, नहीं तो बही जाऊ, छोड़ दे ओका। अरे राम हो, अरे राम हो, अरे ललकी देख नहीं बचा रे हमें, बचा, हिच ले जाता पहिनवा, हिच ले जाता, बचा रे हमें, बचा रे ललकी देख नहीं बचा, हिच ले जाता हमारा था। अरे मोरे मैया बचा रे, बचा पहिनवा, बचा हमें, अब हम बुड़ जाबे दादा, बचा ले रे ललकी देख नहीं बचा ले हमें। अरे ललका जिज्जी बचा, बड़की जिज्जी को बचा नहीं पाई दिया, बड़की जिज्जी बचा लियो। अरे मोरी मैया रे दादा, अब हम नहीं बचा दादा, अब नहीं बचा, हथवा हथवा पूरा नोच रहा था, काट ढारत दही जा पुतवा काट ढारत। अरे ललका जिज्जी गोहार लगाओ हो, गोहार लगाओ गौवा में, गोहार लगाओ ललका जिज्जी। अरे गोहार लगाओ हो गाँव वाले, गोहार लगाओ, हमरे बड़की जिज्जी पहिनवा उठा ले जात है, गोहार लगाओ। अरे मोरी मैया हो, ना को हम मछली के लालच करन रे बापाई। अरे ददाई हो ददाई, अरे बापू, अरे राम हो, अरे ददाई हो ददाई। अरे हमरे पौरहू नहीं आवत रे भतरा काटी, अब हम का करी? अरे मोरे मैया हो, अरे दादा हो।